राजा निदियई में बाटी, हमें जिन जगाया, पिया निदियई में बाटी, हमें जिन रखल ह, ई ना कहिया माथ धोई नाई। अब दुइ ठे नाती अइहैं त का कहिया, आय? इतना बर्तन बाटै, आय? ई कबला मजाई धोई, कबला का होई, आय? अब दुनो जनी के नेत नाही करत है कुछ, आय? काम करी कि का करी, हाँ, ई कबला बर्तन सर्तन कबला ई होई? और दुनो जनी आइल हैं स्मार्ट बन बन, बतावा का हम करी? हाँ, मन त करत था कि नाने के धिकई देई का? हाँ, बर्तन अब माजत बा, वही बल्टी उहर बा, उहउ ले ले आई ताए। एक्कउ काम इन्हने कइले नहीं बाइन के एक्कउ काम करा, इन्हने पानी कानो का करे, कुछ नहीं। हाँ, का हम बताई, का नहीं। अब बताओ, मन त करत त नवई माजी, लेकिन कहिला जाए द, अब करे के बा। अब दुई जनी माई लोगन, दुई रकम का बाइन देश का माई लोगन, हम का कही इन्हने दुई जनी के कि हमें कहतो कहतो जी एकदम थेथर हो जाला। हाँ, बर्तन अब जाए त बोलब नहीं, सो चाहे पानी परत हो, चाहे जवन कुछ होए, अब हम करबई। माज देत हई तनी का हो कि दुइ ठे नाती दुआरे अइहैं, फेंकल बाटे, माज धोइ देत हई, नहीं तो मजबो न करे। हाँ, माई लोगिन के मनई के करी। हाँ, का करी, इहे बड़ी बड़ा के घरे के लियावा, इहे गतिये है। इतना मरचा काट के धरे हैं कि मरचा बहत आता। भाई, एक दिना ना रहे, मम्मी है ही ना बा, मम्मी अपन करेजा उपार के लियाई के ना सबके करी। हाँ, इहो बंद कर जाइए, हूँ भरी जालिन गप्प से। हाँ, चला, ई का करी, जिंदगी एकदम उ भइल बा। नाने, हाँ, अब तनी धोए धाए ले, होइ जाता है। अरे बहिनी, कैसन दुअरवा हल्ला होता हो? तनी हथवा धोइ ले, देखी हमार बुढ़वा तो बड़ा बोला ताटे, हाँ। देखी का हथवा, पानी नाई दे, बर्तनवा में झुरा जे, तई देखी का बात हो, बड़ा हल्ला भयल बाटे। हाँ। ई कौने कौने के लड़िका हन, अमरुतवा कुल झारत हन? कौने घरे खाए रहे? अरे, ए लड़के, अरे, काहे ना मानत है रे? अरे, के के चिल्लात है ये बुढ़ऊ? तू के के चिल्लात बा या हो? अरे, कच्चा कच्चा नान नान ढोढ़ी परल हो। खाए के तो ऊपर परा जाए अमरुतवा। और जौन तोहार दू ठे आइल हन दुलरुई, हाँ? एक खाचा बर्तन दुआरे परा रहा, और काट के धान आए, देखत बाई तो मार बर्तन तराई कि नाई बा। उठाई के बा, माज के धोई के आवत है। बतावा, धान उन कटी कि ना कटी? यह सुताई, यह कराई रही, तो कैसे होई? हम देखा, एक चीज बताई तो, इतना हम परेशान हो गए है ना बूढ़ा। देखा, यह बा बर्तन माज के आवत है देख के। अब ये बुढ़ाई में हमार तोहार के सुने वाला, ये बुढ़ाई में हमार तोहार के सुने वाला हो? तब बतावा, कैसे ई खर्चा, कैसे घर गृहस्थी चली, कैसे का होई, हमें बतावा। हम तो यह कहा कहा छोड़ भाई कि हम एकदम बैठ जाई का मुँह जिन दाल मंगावा, जिन सब्जी मंगावा, जिन तेल मंगावा, जिन मसाला न धनिया, कुछ मत मंगावा। उन्हें सबके जब सुत के आनंद आवत हो ना, कहते दो चार साल खाली मोबाइल चलावत बाइन, सुतत बाइन, अपने मन का वंट पेंट से ही होई खर्चा। बहुत बड़े घरे का है नहीं सब। नहीं तो बड़े घरे के बनले वो से देखा कहावत करे घरे खर्ची ना, या भुजावा ही जाई। चला, अच्छा, चला, चला, देखी तो। हमार दिमाग खराब है, हम छोड़ छाड़ के बैठे हम आहू अब। देखे, रील बनाए, इतना निक के सजल बजल है। और कुछ हो चाहे ना हो, धान कटा सरवा चाहे ना कटा, हमके का, हम तो धान सान कभो नैहर में कटला ना बाड़ी, और यहाँ आवत हन हम धान सान काटे। अपन चुप मार के हम एक आखे रील सील बनाए की, और तनी देखी सब बनावत बा, हमहू बनाए की अपने में कि वैसा रही हमार। देखिए, अच्छा, हम नई नई साड़ी पहने बाई, पियर पियर हरियर जैसे सुगहवा कलर। दूर रह, दूर, दूर, दूर रह। का जानी कहाँ से उठा आ गया था। अरे बहै पुरवैया झरै निमिया पाती, हमै जिन जगाया राजा निदियै में बाटी, हमै जिन जगाया पिया निदियै में बाटी, हमै जिन जगाया। दादा, हाँ, आयल त हो बढ़िया के। हाँ, ऐसा ऐसा रोज रोज रील बनाइत ना, त हम लप से वायरल हो जाइत गाय गाय के। रोज रोज रील बनाई ना, त बढ़िया वायरल हो जाए फटाक से। देखा कितना मस्त। अरे, ये पतोहिया। का बुढ़ाऊ? तोरे लाज शरम हो रे हाँ, तुमको? देखा, अब हम धान काट के एक खटा बर्तन रहल, माज के आवत है, ये बताओ। लाज ना लगा, रील बनावत है। ई ना, हम रीलिया बनाए है ना, का कौनो गलत काम करे बैठा ना। है बूढ़ा, बैठ के तो और बतियावा। कमवा होए कि रीलिया तो हम का बैठी, एकरा लगे बैठे में हमें बड़ा का लागत है। अच्छा, ये बताओ, ए, तू काहे बैठा है? हाँ, बैठी, तो रील पहले, ए, बनावे तो टाइम हो। Don't touch me. सब Don't touch me ना, नहीं पोरवा टच मी। अरे बहिनी, हैं, कैसन आइल हो अंग्रेजी का माई बने, हैं? Don't touch कैसन होला बुढ़ऊ? जैसे ना सुनत ना है, ऐसे छू दे है। ए, यही कहा थी, don't touch me। ऐसे, ऐसे करता, ऐसे, ऐसे। कैसे, कैसे? ऐसे, ऐसे करता। हाँ, तो हम ये दवा धान वान कटी के इहे करबू खाली। धान? ए पतोहिया, ए, अरे, ए पतोहिया, ई जौन इतना सौदा बनाई के रीला बनावत जाऊ ना, ई रीला पेट न भरी। ना त का होई का? चल के इज्जत से धान काटा। हम ना काटब धान। और नहीं तो देखा ना। बर्तन माज के हम देत हई, कुल कई के हम देत हई। काहे तू करत हो? काहे करत हो? तो तू ना खाबा, हम ना खाब, पेट ना जाए ना, एक दिन ना खाब चली, लेकिन ऐसा मेहरारून के सबक सिखावे के हो। चल बनाओ खाना पीना, चल। हम खाना पीना बनाए, लेकिन हम धान न काटब, काहे से? काहे ना काटबी? नैहरे में हम इलेक्ट्रॉनिक चूल्हा पे खाना बनैले हैं। इलेक्ट्रॉनिक का माई नहीं त। गैसे चूल्हा खाना बनैले हैं। चूल्हा बनाओ। हम इन्हन लकड़ी पे खाना ना बनैले, हम ना बनाए। बाप के पता है, सहू ना पूत शंख बजावे। का कहला, हमरे बाबू के ऊपर जाया जी, तो हम जाया जी, तोरे बाबू के बड़की बाबू माई वाली भइल हऊ। जब यार, जब खेतवा में करावे के रहा, तो पहले पूछ के लिया चाहत रहा। तोहार बाप कतो शहर में कह देलो, का करे के चल गेलू गाँव में? कि किसाने घरे कह दे चली आई थी। तब तक कहलन, हे समधी, तोरे कै बीघा खेत हो? हैं? समधी ससुर के आए कि हमार जोता बोवे? दुनिया के रीति रिवाज है, पहले खेत कियारी पूछा था, पूछा था, तो करावे के आज के, ई ना, आज के तोहार बीत बिताए जात है इतना में, और कल के हमरे के ना बीती बिताए, तो भाई अपन हम खेत कियारी बनवाइबा करब। हाँ, यहाँ हेलीकॉप्टर उतर हमरे कपारे पे चिल्लाया जी, जितना बुढ़िया ना चिल्लाता, उतना तू चिल्लाया। अरे तोहर हम मुँह ताकत, हमरा मुँह ताकत ताकत चक्कर आई जात, हमरे आँखी ना लौकत। हमरे लगे सहरिया जा, हम धान फान ना काटा जा। ऊपर पर आ जा माई हो। या बुढ़ऊ चल, ऊपर पर आ जा नंदी। हाँ, जा। हाँ। जा, हम ना काटब। तो जा, रिलिया तोहर पेट भरी, तोहर रिलिया भरी। खाए के सुता हुआ रिलिया। देखा, कैसे ऐठा की जाता, देखा था? अरे, हाँ, हम लाज करके बर्तन माज के, बटोर के, हम कुल काम करके देत हई। हम जब देखा गल है, तबे चमकत रहल, तबे हमें अच्छा ना लगत रहा। तब का करा, कब लिया के हमरे कपड़े में मढ़ लाती है। अंदर बाहर कुल देखे है। अंदर बाहर का कर, मचा चितवा चेते रहे, का देखे रहे हैं? हाँ, तो अब जा भोगा। जा, ये हम का, हम हमारा कैला हम ना करब अब। अब बूढ़ा बाटे चिल्लात है। देखा, जब ऊ न जाई धान काटे छोटकी, तो हमहू न जाब। एकर मतलब का, हम गरीबे घरे के, तो हमार ना इज्जत होगा का? एक सवेरे से बनावा, खियावा, माजा, धोवा, कचारा, औरो जब देखा तब लाली लिपस्टिक लगा के रीला बनावा नी। अब ना बूढ़ा बुढ़ऊ के इज्जत जात हुआ। तन्नी से हमार बर्तन माजत रहे, बार खुल गल तो बूढ़ा का नाम था, रील बनावा था, वीडियो बनावा था, वीडियो वाली बनी। हेलो, वायरल होई है। देश दुनिया का जे जौन जौन वायरल भइल होई, कुल देखाते ना, उको वायरल होई। बूढ़ा बुढ़ऊ का ओके बदे ना, देखा कैसे बुढ़िया कांपत है। आवत तो बुढ़िया इधर, हमें लगत है कि हमारा ओरिया उतो आटा है। धान काटे बदे हमें के चिल्लाई दी, हमें मालूम है। ए, चला जा धान काटे। का अम्मा? चला धान काटे। धान काटे चली? हाँ। ए अम्मा, हम का का करी? का का करी? एके छोड़ा, ई होल करी, दुपहरिया में आई के करत जा, चलत जा धान काटे। अच्छा अम्मा, देखा दुपहरिया में हम आई तो हम सब आराम करी, हम दुपहरिया में दुआर बटोरब, बर्तन माजब, कोवा नाई, पानी नाई। वो चलिया यहाँ खाना बनैया और तू दुआर गोबर करू और चल के धान काटा। ई बेचारी तो दिन भर खटत बा, बनवत बा, खियावत बा, दुआर बर्तन। तो के करी त? तोसे तो छोटकी तो हम बर्तनों मजवा देले सा। तो बर्तन माज दे, ठीक है, और चल बच्ची, ए बच्ची, चल, चल जौन हो, काट दे, थोड़ बहुत कटवा ले। चला, ठीक है। चला, हम काट तो देबा करब, ऐसे ना कि हम ना काटब, हम काटब, लेकिन चला, ये कूचा फूचा रखा। छोटकी के कहता आके दुआर सुआर बटोरा तब, हम ही कुल थोड़ी चला जाए, हम करी ना, ना करी, देखा। एक ठे ओन्हा दतारी थमावा बुढ़ऊ। चला। उ तोहरा बात कहे ना, हमरा बात कहे ना, अरे, मेरे का एक गोजिया बना। हाँ। चला। मुँह में डाल के निकाल देब की। हाँ। हवा में डाल देंगे। हाँ, तो जे ना करी, इही से जाओ कर जाओ, उठवा जवनिया ए अम्मा, ई बतावा, हम जब से आइल हई, हम कबू कहली कि ई काम ना करब, हम तो करता ही ला ना। अरे, उ रंडी फैशन ही आई के बिगाड़ देस कमवा ने। चला, अच्छा, चला, चला। चला। आवा, चला, काटल जा। करे है पतोहिया, पतोहिया, निकल आज तोर हम देख कैसन हालत करिया। का, हाँ, का चिल्लात है? ये बता, चल, चल निकल, चल उठा, पकड़, हाथ से पकड़। ई कैसन तड़पात है बुढ़ऊ? चल। कैसन तू तड़पात है? हाँ, देखा, हाथ जिन धरा। चल, नहीं तो मार के हम मुँह फोड़ जाइबो। अरे हाँ, तू फोड़ देबा हो। अब भाई, तै जानती ना हम। हाँ, हला, हसुआ हम ना लेबा। काहे ना लेबी हसुआ? वैसा के ना लेबा। काहे ना लेबी? वैसा ना लेबा। हाँ? हम तो धान काटा वाली लौकत है का? धान काटा वाली ना है तो का खाए वाली लौकत ही का? हाँ, तब का? हैं? आइली खाए सुत के? चल, जल्दी कर। ना जा। नहीं तो मारा मुँह, मारा तू, हम अपने ऐसा मुँह मुहूर दे। अरे, है देखा, ए बूढ़ा। का बूढ़ा, का कर? देखा तारा, हाँ, हसुआ ले, हसुआ ले, चल काटे। ना देखा, हम इस तरह कह देबी, जान लेंगे। कैसे बुढ़ाई कह देबू? एक बजिया से ना, बुढ़ा के मारी ना। पूर दे मुँह में। बहुत बर्दाश्त करे, अब बर्दाश्त के एकदम हम चलत है अपने आदमी के फोन लगाए, कह तोहार माई तो हमके मारे। जो तो आदमी के फोन लगा, चाहे अपने बाप के फोन लगा। हाँ। हम्मा केहू को डर ना। हम धान ना काटब तो ना काटब। तो कैसे ना काटबी? वीडियो बनाइबू खाली? हम नई नई साड़ी पहन के चलब हम। तोरा नई साड़ी को आग लगा दे, जल जाए, तहु तो सड़िया। हे देखा, का देख बोलू, जलू कि ना? हथुआ पकड़। हम ना काटब। कैसे पकड़ जाला? ऐसे पकड़ जाला। ऐसे? हाँ, ऐसे पकड़ के चल, सीधे चल, चल। कहो बुढ़ऊ, ऐसे पकड़ के तो ऐसे काट जाला ना? अरे, यहर के पकड़ जाला, दहिया हाथे। हम लूली है, हम लूली हाथे काटे। तब वो काट। लूली है तो लूले से काट, चल वैसे जैसे काट जाला। हम ना जाब, ओहू के जा बोलावा, हम ना जाब, ओहू के बोलावा। तै पकड़, उ कटले है, उ काटे जात हो। उ जाई। हम जाबा ना। तै पकड़। वो चली, वो चली, तहूँ चल। हम जाबा ना। चल, हम बोलावत ही वहू के, पकड़ हथुआ। हाँ, पकड़। हम हथुआ पकड़, नहीं तो इज्जत से हम कहते भाई। हमरे ना काटा, हम ना। मार उड़ के बुढ़ऊ, हमका लगा जी। अरे? जनक ना। तो हम बता देत है, बूढ़ पुरनिया है, देखा हो, अब्बा हम हाथ छोड़ दे बूढ़ा। हाथ छोड़ के का करबा? हाथ छोड़ दे, हमरा का हाथ मार के मुँह से फोड़ नहीं जाता। नतीजा निकला था, उहे जोगवा था, उहे नतीजा। बतावा, ई बतावा, जब धान न कटी, कुल धान झरत हो। कसा बदे इतना तना भाते चाहिए, ओरिया के भीतर ना लेइए। तहार मांस करेजा खाई ला। राड़ा हमार मांस करेजा, हम फाड़ मार उठ जाए यहाँ से। मार, मार। ला, ला, मारा, वो तो जवानी खत्म हो जाए, खत्म हो जाए। हाँ, जानू? हाँ। मारा, तो हम बताई, मरवाई, बोलावा। फसुआ, फसुआ मर लगे, तो लेके हट गया। काटे खवा धान तोके। ना काट। देखा कैसे आए के तोहार बाऊ कटिया, तोहार कौन बुढ़िया? हमारे बाऊ का पाछे पड़ल हो, तोहार, हमार बाऊ आवत है, तोहार आखा का? तोहरा बाबू तो कहलन कि कै बीघा जमीनिया हो। का करे बाप? का करे देखत रहल? हाँ? का करे? हाँ? का चीज? का करे जमीनिया के नंगा ले ले रहल, तो ना जाने ई ना दे दुनिया के अपन एक गरीबा बियाह जात हन, तब वो जगह जमीनी के नाम लेत हन। तो जगह जमीन के तोरे बाप के जब जगह तब ललू ले हलू, आप का भया? अच्छा, ई बताओ, एकरे बिटिया के कर्तव्य रहबा निकाल, जमीन पूछत हन तू। हाँ, हम ना जा, उ जात हन। हाँ, जाई, उ जात हो जाई, हो जाई। उ कब्बा जाई हो। ए, यहाँ रे, हमार दुश्मन वही खाटी, हम काटा बना सके। यहाँ बच्चा। काका, उ तोहार दुश्मन है। देखा। हमसे छू जिन, हमसे, हमरा अरे, का छू जिन, हम गन्हात है का तोहार? हला, हला, हसुआ पकड़ा, चला। उ तो हसुआ धर खेते में आइले। हाँ, तो यो ले लो, चला, वहीं लेते हैं। हम जाबा ना कर बाबू। कैसे ना जाबू हो? हम जाबा ना कर। देखा कैसे हम लिया जाइला। अरे, हम देखा, तू हमें मत डांटा जी। तू काहे ना दू फड़ा तू काटू, चार फड़ा हम काटू। ए बूढ़ा। ना, हम ना काटू। अब हमें तू बोला जिन के पतोहू को मारत है। गंवार हो तो कटबे कर। हम तो सब एक देख अब हम देखा हम कैसे ले जा। सुना, हम बड़ बड़कवा घरे खाई। चल, चल, चल। देखा, ए बूढ़ा। चल, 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 हटी जा। अरे, चल, जाबा ना कर। चल, कैसे ना चल? अरे, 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 चल, कैसे ना चल? अरे, अरे, हाँ? चल। अरे, मोदी। चल, चल, अरे, अरे, बुढ़वा, तो फुका लेती यहाँ से। अरे, बहनी, अरे, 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 कैसे ना चल? अरे, अरे, बुढ़वा, तो कैसे ना चल, रे? हम जाबा ना कर। चल, चल। अरे, अरे, चल, चल, चल। चल, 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 अरे, कैसे गोतिया के बुढ़वा तो फुका लेती कैसे ना जाबी रे? हम जाबा ना कर। देख, हम जाबा ना कर। यार, हम इतना सवेरे से इतना कुल काटे हैं। देखत ही? कटला का, हैं? अपन कटला का, बेगाना थोड़ू तोके कटला। हम सहूर सिखाए के छोड़ब। हम कटबा ना। तोके हम सहूर सिखाए के छोड़ब। तोर बाप फोन कइले रहला। चला, हसुआ दे दे, कटवा। हाँ, दे। हाँ, पकड़, पकड़। कटबू ना। पकड़ ये पकड़। हमारा मत और बैठा, लटका, काटा, काटा, लटक के काटा। अरे, हम कैसे काटा? काटा, ऐसे लटक के काटा। हाँ, देखा कैसे चलावत है ना इसका, देखा। सिखलस कि ना? हाँ, देखा यार, देखा कैसे यार। भले, बाप रे, काट, अरे, कट गल हथवा का हो? भले रंडी के। बढ़िया भल, बढ़िया भले। भल। हथवा कट गल ना? बढ़िया ए बाबू, हम खाना बनाए ले, बके हम खा, थक, वीडियो बनावा, वीडियो। वीडियो बनैबी? ना, हम वीडियो ना बनाई। काट, खाना काट, कायदा से काट, बनैबी? काट, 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 ए, काट, अरे, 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 अरे। सीधा काट। उगत कहा थे, ऐसा जिन का जलू की ना, काटी ला, बकी नई साड़ी पहने, एक मारा ना काटा। अच्छा, वो गदिया कान ढकल देता, वही में माटी उठा लेता। है, खा, ए बूढ़ा, अब न, आ त गइलिन खेते, कहा जानी ना, जे हमें खेत दिखा दे। हाँ। हे, मक्खा जुगा था हथवा हो। हाँ, बड़ी सुग्घर हऊ ना। वैसा नरम नरम ना अंदर जा। हाँ। नरम नरम जौन अंदरवा जाला ना, हाँ। वैसा ना जा। बड़ा परिश्रम करे खोला, हाँ। तब गपागप जाला। छू दे धनवा। हम ना उठाओ, हसुआ, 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 हसुआ उठाओ, हसुआ उठाओ, उठाओ। उठाओ, लटक। उठाओ। बड़ी देख, ढकाली की। हम सबे इतना गेहूं, इतना धान काटे हैं, कैसे काटे हैं? चला, अच्छा। मनई ना है। चला, अब का परसा सीख लेबा। अब समझ में आ गइल ना? अब काटाई के अब समझ में आ गइल कि हाथे में फारत हो, मुँहे में फारत हो। हाँ बाबू, सही बात कहला हो कि ए बाबू, हम गोरू तोड़ावत रहे ना, क्या, क्या लेके चला, अच्छा, हम आवत है, चला। ए बाबू, ज्यादा अच्छा हम अपने नैहरे जब सीख के आई। और वो जौन बड़की हो, बड़की वो खेते में गई लो, खाले वाले में काटे। खलवा वाले खेते में वो अकेले काटत हो। हैं? लेकिन हम सोचे आज जिदियाई गेल है, तोहे हम चाहे जैसे, वो तोहे आज धान कटवाए के छोड़ब। अब कटवाए। चला, अच्छा, चला। ठीक है। हाँ। हम चलते घरे बाबू, हमें ना चला, चला, चला घरे चला, लेकिन अब जान जाबू काटे कैसे काट जाला धान।